आप सबके नमस्कार, प्रणाम, हर हर महादेव। और हमरे नए ब्लॉग में आप सबके स्वागत बा। देखत हैं सवेरे के लगभग 7:15 हो जात बा और हम आ चुका है अपने पाही पे। तो हर दिन की तरह आज भी एक नए जज्बे के साथ और नए मुलाकात के साथ तो पाही पे आवे के एक मौका मिलत है 10 मिनट बदे, चाहे आधा घंटा बदे, चाहे 10 मिनट बदे, थोड़ा देखे के पड़त है, काहे कि झटका के तार लगा बा और धान लगा बा पूरा, आप देख सकत हैं ऐसे पूरा वहीं तक। और सब निगरानी रखे के पड़त है, काहे से लीलगाय, जानवर, साँड़, भैंसा जो भी है आते हैं तो लगभग तार तोड़े के प्रयास करके अंदर घुसे के कोशिश करत हैं, लेकिन अगर लाइट रहत है, झटका चलत रहत है, तो उनकर हिम्मत नाहीं करते कि ओमन घुस के जौन है ओकर नुकसान कर दिए धान के, तो फसल थोड़ा बच जात है। कबो कबो ऐसन होता है कि लाइट नाहीं रहते तो अंदर घुस के जौन है वो थोड़ा सा नुकसान कर देते हैं, तो ओका फिर तार जोड़ के फिर ओका सुचारू रूप से चालू करे के पड़त है। तो थोड़ा बहुत नुकसान भी होत है, बाकी बचत तो ज़्यादा ही होत है जब से झटका मशीन लगी हुई। और अगर ना लगी होते तो अब तक तो पूरा सफा चट कर दिए होते तो मिलबे नहीं करत कुछ। तो समय के अनुसार हमेशा परिवर्तन करे के चाहे। और जहाँ तक है जौनी से आपन जीविका चलत बा, जौनी से आपन ओकर रख रखाव, बच बचाव भी बहुत जरूरी बा। पीछे आप देखत हैं ना, आमे पेड़ बहुत दिन होइ गए गिरे लगभग, और बारिश के मौसम के नाते सावन के महीना रहा, तो ई बा कि अबे काटे के कोनो मतलब ना आवे, और घास भी बहुत ज़्यादा रही। तो मौसम जैसे ही सही होए तो इहू के काट के एक साइड कर दिया जाए, काहे से रास्ता के बीचे में बाटे फिलहाल। और अबे तो घास ओस इतनी होइ गई बाटे कि मन कुछ पता नहीं लागत बाटे का है का ना है। तो अगले महीना में चाहे ई महीना में अंत तक लगभग एकर उपचार कर दिया जाए कि इहो अपन एक लाइन रहे जौन है, नहीं तो जौन बचा वो घोसड़िया कोनो मतलब न निकरे। और बरसात के मौसम है और सरे पे जौन है ओकर कोनो वैल्यू न निकले। तो हम आई बाटी फिलहाल अपने खेते में और सड़के वही पार जौन है खेत जोतावे के बाद तावा से ट्रैक्टर वाला बोले से कि अब हम 10 मिनट में आवत है चाय पी के, तो वही के इंतजार होत बा। यहाँ से जोताए के बाद हम जाब गढ़ा खाले, ओकरे बाद तब फिर वहीं से हमार आगे के प्रक्रिया चालू हुए। तो आप सबके बीच में आवे के ये माध्यम बा और सवेरे के समय है और भगवान से प्रार्थना करब आप सब स्वस्थ रहें, मस्त रहें और अपने काम में व्यस्त रहें। तब तक के लिए जय श्री राम।